सुबह हो गई है, खेत आए हैं। का, आलू बोए? आलू बोए। आलू बोने बब्बू भाई आ गए हैं हमारे खेत में और आलू बोएंगे। अब देखो, इधर हरदी लगाई हुई है। हरदी लगाई हुई है। और इधर खेत बन गया है, रेडी हो गया है। ये सुबह का नज़ारा हमारे गांव की एरिया का है। आप लोग देखिए और हमारे वीडियो को आगे बढ़ाइए। कितना प्यारा मौसम है, ये देखो, कितना प्यारा है। वो देखियो, बाँस वगैरह सब रखा हुआ है बब्बू भाई खेत में, और आम का पेड़ है। देखिए, पूरा खाद वगैरह आ गया है। यहाँ प्याज लगा है, लहसुन, और बब्बू भाई हैं कि बब्बू भाई? और इधर है पूरा सब चीज़, और आगे वीडियो में दिखाएंगे कैसे आलू बोई जाती है हमारे यहाँ। तब तक के लिए, हैं? आलू बोत बोत उमर बीत गइल, लेकिन आलू बोई जाए लाग हमरे हियाँ। अब सबसे लेट आलू भाई। बब्बू कानी कहाँ चला गए? वो बाबूजी हैं हमारे, वो बुआ हैं, इधर अम्मा जी हैं। आलू बोने के लिए चालू हो गया है। कहाँ का है बुआ? अच्छा, कुंडा चौराहा मेला है आज। का आ जाए पउबे? बाबू नहीं जइहैं ना बाबू? आज मेला। चढ़ाई बाबू का पतिया के ना है बे मेड़िया? हैं? आलू गाइस परेगी कि नहीं परेगी, बताना कमेंट बॉक्स में। देखो, आलू कैसी पड़ी भी है हमारे यहाँ, ऐसे पड़ी है। इधर बोई जा रही है आलू, देख तो पड़ती है कि नहीं पड़ती है आलू। बोने के लिए चालू हो गई है और पूरी खेत में आलू बोई जाएगी। जितना पूरा खेत है, देख लीजिए, पूरा वहाँ तक पूरा आलू बोई जाएगी हमारे खेत में। और कहाँ माँ? तो पूरा आलू बोएगी, लगभग इसमें 50 से 60 किलो आलू बोई जा रही है। तो आलू बोई उठेगी, सब बढ़िया है। आपन आपन हिस्सा कइ लिए, बाकी सब तो करबे करेंगे ना ही। आपन हिस्सा कइ लिया बस। का करे, के के हिस्सा कितना करे? नाली बरहा का साफ करे, खेते नहीं साफ हो पावत है तो। कि ना है? कहाँ कुकरौंधा बोए यहाँ है? कुकरौंधा। कुकरौंधा जामत दउआ? कुकरौंधा देखे नहीं ना भाई? हाँ, हाँ। अरे यार, सब फिर बेकार है। आलू ये कबो नाच नहीं सुनी? हाँ? कबो नाच नहीं देखे? नाच तो देखे तो यही। ना देखे, हाँ? हाँ। वो कहा थे, जो करवा कहा थे। हाँ। कि हमारा नाम कुकरौंधा प्रसाद। अच्छा, कुकरौंधा प्रसाद। तो कहा कि साले तू कौन काम आए? हाँ। कहा थे कि ये लड़का वो लागत है, लड़के के चुन्ना लागत है गाड़ी में। हाँ, चुन्ना। हम भाई के मीन के लगा दी। लड़का शांति हो जाए। तो हमका का पता कुकरौंधा, कुकरौंधा का आवा है। नहीं, जो इनके हमन जामा हो तो जंगे के पैसे देंगे। हाँ। कुकरौंधा प्रसाद का। अब गाइस, चल रहे हैं हम घर अपने गांव। अरे।